जल्दी हो तू, तहाँ तक पोसागे नाहीं बनत कि कितना ठाट बाट करत रही, ठाटा बाट ना हो रहा। अगोरत बाई आवा, कब का खड़ी बाई, तबे पता नहीं कौन रकम का सजत है इन्हें। अरे आवत रहे हैं तू। आवत रहे हैं, कब का हम चीज खड़ी बाई है दुआरे। चला। चला, चला, हम कहाँ चलबो पहिले? हाँ, कहाँ चली? हऊ जन गायत्री दीदी आवत रहनी हमरे लगवा, उनके लगे चला, ओकर बाद सीमा दीदी के लगवा चला। तो सबके लगे लगे कहलू ना कि अगवाए? नाही चलबू तब कहबू पहिले कि कह देहु, चला कहा देखा हम सब चलत का कही? नहीं तो भाई उन सब के लेट होत, भाई जल्दी ना लेट होत हो, तो भाई चला हमने चला जाए, पूजल जाए, तब उन सब अइहैं। हाँ, चला एक आखिर कहा चली ऐसे रस्तवा में। रस्तवा में कहा के चलल जाए और का? हाँ, चला। आवा, चला। जल्दी है, तू तो, अब तू मेला लगू। अरे, अब मेला का है? पूछा है, अरे। या बैठल काहे थरिया उरिया लेके कुल? चलत हऊ कुछ? हाँ, चला, हाँ। चलबू? चलतू का? तब का? चला। चला, का? का जो है कि जो होत है कि आवत ना हुआ। चला। 4 घंटा लगाई दूंगा। अरे भाई, हाँ, पहली तीज है, तू सब पहली तीज है, लगत हो जैसे कि आगे माई मतलब तैयार भा हो। ई ना चला, अब सीमा दीदी बोलाए ला, चला, चला। हाँ, चला, उसे बोलाते, चला। नहीं कहिए कि आइन ना। हाँ, चला। चला, आवा। ए सीमा। का दीदी? चला दीदी। अरे, हमारी माई एतना बा कुर्सी लगा के बैठल हैं। ए, अब हमार बेटउआ भले छोटका हमार तीजिया छूट गयल बाटे। तो चला सखा पूजा करे का। हाँ, चला सखा, का घास रही और का देख लू। चला, चला सखा, भले चला, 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 पूजा पाठ करे के। अरे चलू त ई देखो भगवान के कैसे पूजात हन, कैसे ना पूजात हन। सोचे छूट गल, तब का उठाई, सब लोग कहले उठा ला, उठा ला, हम गली छोड़ा ज्यादा, का उठाई? चला, अच्छा, चला, चला, चलल जाई। चला। चला। चला यार, मंदिलिया पे चलबू ना? हाँ। चला। पता नहीं कहाँ चली गई, केकरे केकरे दुआरे उ घूमत है, हमरे समझे में नहीं आवत है। चली भैया से पूछी देखी। ए भैया। का हो आजाद? अरे हमरे मेहररुआ देखा है हरिया? देखे है तो आल सब रहल हमरो दुआरवा। हाँ। लिया हुआ एक सब हरे गइली न पूजे। यार कहाँ हुए? तीज पूजा गइल है। तीज? हाँ, तीज पूजा हो। कैसे पूजा आता तीज हो? हमहू कभो ना देखे है। चलता देख लेवा जात हम। चलता का है ना? चल आवा, चल। चला बैठल है तो है हमहू। देख ले कैसन तीज पूजा आता। हाँ रे, चल। चला अम्मा। तोहरे सबके देशे के मंदिर 10 कोस लम्बे बा। यही तो का करबू? तार बाबू गिर गइले ना के। हाँ, हला, पूजा चला, तू वहाँ बैठा, पूजा करा। ए दीदी, आवा हो। हाँ, तू सब पूजा करबू, हम तो दूरी बैठब ना, हम तो पूजबे ना करब। तो भूखल रहलू, तू तो बताइबू, हम तो पहला दाई है, जा बताई, तू बतावा। बतावा तो सही। चला बहिनी, तू आवा। तू सब पूजा पाठ करा, हम बैठल है ला। हाँ, आवा। तोहू ना बरती का अम्मा? के अब माई न जनी ना, तब का रही? तो तू रहबू अपने भतारे खातिर नहीं रहिया। ए बहिनी, हमारा छूट गयल है हो। हाँ, तोहरा छूट गया। अब छूट गल बा। अब बिटिया पतोह होइ गई ना अपन भूखाई। भाई, जेकर छूट गल तो ओमा कौन जरूरी बाटे? अब वही महीना बहिनी सबके एक आखे, एक आखे कुल होत है तो का कही जाए? हाँ। हर चीज ये फूल, हाँ, कुल सब सामान रखा, भोले बाबा के लिए सिंदूर उंदूर कुल चढ़ाए जाए। अरे कुछ चुनरी उनरी कुछ ना लिए लोग का लोग? नहीं, चुनरी नहीं लिया है। जूरा है, बक्कल है, कुछ लिया है भाई, मन कौन का ना चीज लिया है? सही कहती। है दीदी, फुलवा छिड़काई? हाँ हो। गावा करे तो खरे चढ़ाइबा करवा लोगन मुंह पर। हटाई तो गावा ना। अरे तो पूजा ना, ऐसे थोड़ी पूजा ला तीज का बरत। अरे तोरे लड़कवा का नाम हो? हमार हिमांशु। हाँ, तो ऐसे कहतू ना, अनाड़ी बन के पूजी ला, सयानी बन के ला, हिमांशु के पापा के जीव जांगर दा, ऐसे पूजा ला। तू सब का तीज बरती रहलू बहिनी, तो लोगन के कुछ समझाई में ना। ठीक हो जल्दी। हाँ, देखा तो अम्मा, जब तीज के बरती है पूजा पर, ये साल हमार छूट गल बा बहिनी, नहीं तो हम ऐसा पूजा करते कि चार लोग जानत रहना कि सीमा पूजा करत है। घंटी संटी कुछ बजे हैया ना बा का अम्मा? जब तोहार छूटी गल तब का दीदी? अरे हमार छूट गल त एकर मतलब का वो पूजा ओकर भुला गईली? कई तेज से बोला दीदी। भोले भूल न जाना, काशी छोड़ दूर न जाना, हे भोले बाबा, हमार सुहाग करा। हे भोलेनाथ। जहाँ भी रहे, उनको जीव जांगर बनाए रहा, कमाई धमाई में बरकत दा, लड़कन के हमारे जीव जांगर बनाए रहा, सर्विस पाए जा हमारे लड़कनो, हमार पतोह आवे जल्दी से। हमरो दुख दूर होवे। ए दीदी, तू ना भूखल हलू ना? नहीं। तहार छूट गला, हला हम तो टिकुली आपन देत हई, चथा तीजी पर का, हमरे यहाँ अम्मा भेजले रहा। हला, एक पत्ता दे दे का? हाँ, एक पत्ता दे दे, का करू, ओइम से एक पत्ता दे दे। हला, अब तू परसाल में बरत उठाए ले। चला, ठीक है, हुआ। या टिकुली रखले रहो, अब परसाल ये भूखू तो ये माथे चढ़ाए ले, नई टिकुली। अच्छा, नहीं है, ये हाँ, तो माथवा पे का देगा, धोतिया तो हइया नहीं बा। करे? अरे। अब यहाँ के हा, कवन देवर जेठऊ? अरे, पूजा सब करेला बहिनी, हाँ। मुड़ तोप के करेला। चला होगा। देवर जेठऊ देखत है। चला, हाँ, गावा। गावा अम्मा का खे। गावा अम्मा। का गवाला? भोले बाबा का गवाई। भोले बाबा के गा दुल्हनिया को। सात फेरा होले सात बचन के, कबहू ना साथ छूटे हमरा बलम के, करीला गोहरवा तोहार भोले बाबा, रखिया सेनुरवा के लाज। गावा। कौनो कसूर नहीं बड़ी से, का जानी काहे मैया रूसल बाटे हमसे। जुड़ावे जीवन का तार ये भोले बाबा, रखिया सेनुरवा के लाज। नादा। हो गए? अब एक खिस्सा कहत है, कौन सा बता कहत है ना? कहा? हम देख, हमारे तो नैहरवा में तो हमार माई वही कहत रहनी। हाँ, तीजी के बरत में तो होबा करेला कहनी। मेहरारू रहनी। ए अम्मा, तै हरिया सरक के आवा, कैसन हरिया मटिया में जात? अरे, का करी रे बहिनी? अरे। जा तू दीदी। त एके था, सास रहिन, एके पतोह रहिन। त पतोहिया करे तीज भूखे के। तब बुढ़िया ससुई कहत है, "करे कैसन तीज होत है?" त तू ससुई ना भूखे देत रहा। हाँ। कहा कि ते भूखबी त हमार काम के करी? त पतोहिया तब कुल पे राजी होइ गई। कहा पतोहिया कि अच्छा, ए अम्मा, हम तीज भूखब, हमार सोहाग बना, भगवान बनाए हैं, और भोलेनाथ, त हम तीज जरूर भूखब। त बुढ़िया कहत, उनकर ससुई कहत था कि नाही, ढेर तोके तीज भूखा खोट कर गेला, अपने आदमी के बनाए के खिया, बनाए के सेवा सत्कार कर, वह तीज है तो। त कहा कि अच्छा, त जब कहा कि नाही अम्मा, हम तीज भूखब, जब वो तीज भूखल रह गई, त जब बुढ़िया कहा, "जो अच्छा चल, तोके हम तीज भुखवावत है," त बिचारी बिना अन्न पानी के वैसे रहल दिन भर। जब संझा के तीज भूखा, पूजा के भयल, त टाइम भयल, त बुढ़िया लगा रगड़ा कर, कहा कि ओथा, चल पहले ओथा पिसान पीस ले जाता से, त का गेला तब जाए। त जब अच्छा बिचारी जल्दी जल्दी करके तीज पूजा ओथा, मतलब पीस ले ले, पिसले के बाद त फिर कहा कि चल ओथा बर्तन, मनई कहाला कि जो था भूखले पियसले में जूठ बर्तन ना छुए के, तवन बिचारी के जूठ बर्तन छुआइन और फिर बर्तन सर्तन मजवाइन, ओके कपड़ा कचरवाइन भूखले में बिचारी। तब वो भोलेनाथ ओकर अथा, मतलब कि ओकरे कुछ हुआ ना देत हन। तब वो कहत हन कि ज्यादा कर दे ऐसा। ये बहिनी जे भूखा रहता तो ये करत काहे नहीं काम? जैसे जूठ बर्तन ना काहे छुअत सारा काम में वो जेकरे का अकेले हमरे कोई ना हता, भूखी तो करत नहीं, तो के करे? उनके तो सास तो रहनी, सास के कह देवे के चाही ना, बेचारी बिना भूखले पियासले रहल। ओकरे बाद जना उनकर, ओही में का आदमियों सतावत रहल, ओनहु सतावत रहल, ससुइयो। तब वो आदमी भी तो भूखल है, देखा बेचारों का मया कि आदमी ऐसन, पति ऐसन चीज होते हैं कि अपने चाहे नीक रहे, चाहे खराब रहे, मनई अपन धर्म ना छोड़े। तब बेचारा का गेलो भूखला रहलिन, तब कहत का है कि, और जब सब पूज पूज लौटे लगल, तो बेचारा कहत, "हे भोलेनाथ, हम तो लेट होइ गए, हमें जौन गलती हो ना गलती, ओकर क्षमा मांगत ही भोलेनाथ, आ हमके क्षमा कर दी।" तब भोलेनाथ प्रगट होइ गए, कहे, "बच्चा, जब तोहार हम पूरा देखत रहे, हम तोहरे तीज से हम बहुत प्रसन्न होइ गए कि बतावा बेचारा, ई लड़की बेचारी इतना काम धाम कई के इनके घरे वाले इतना सतावत, सतैने, सब कुछ कइने, तब वो बेचारी आई हमरे तीज, हमरे बिदु कितना व्रत उठाइले रहन, हमरे बिदु अन्न पानी पिया के, आ तब वो बेचारी के इतना काम धाम करके तब आई हमार पूजा करा, जो बच्चा तोहरे बिदु हम प्रसन्न होइ गए।" ठीक? त जब प्रसन्न होइ गए ना, साक्षात भगवान ओकरे सामने उतर गए, तब लड़की भाई एकदम गनगनाई के काँप गई। कहा कि तब लगत भोलेनाथ से बतावे, तब ऐसन भोलेनाथ कैलेन कि उनके सास के भी सजा मिले, उनके आदमी के भी सजा मिले, भोलेनाथ देना। तब से वह जना लड़की का मान जान करे लगे। राजपाट करे लगे ना। जय भोलेनाथ बाबा। नहीं देखा, भाई, अब कहा ये माँ का तू सब कहा देखी सवा। ए भाई, नटैया तो हमारे दुनो जनी तो हमारे बुखारे से लाश तबाही ए हो। दुनो जने फटल बास है। अरे का, आज ना फटल बास है। खिस्सा तो हमरे ना आवला, कि गाना बजाना आवला तो खाली। गावा तब कखे। का गवाला, इहो तो हमको ना पता। अब भोले बाबा के तो हम कवन गाई, भोले बाबा के तो हमरे अइबो ना कराला। हाँ, तू तब का आवला तोहरे। बस, सैया को सुनता आवा, आज कहबो देवरान हो के नहीं, क्या कहना तब आवला। का बहिनी, तू देवरान होके नहीं छोड़त बाऊ। गावत जा, गावत जा। ए अम्मा, खाली ई बता, खाली भोले बाबा के गाना गवाला और कोनो नहीं गाना हो, कुल गवाला, कुल गवाला। खिस्सा कहानी कुल होला। कुल होला। मैया हमर करो सिंदूर सुहागन बन जाना। मैया हमर करो सिंदूर सुहागन बरमाला। मैया हमर करो सिंगार सुहागन बरमाला। मैया हमर करो सिंदूर सुहागन बर मांगे। बर मांगे मैया बर मांगे, बर मांगे मैया बर मांगे, मैया हमर करो सिंदूर सुहागन बर मांगे। मैया अमर करो सिंदूर सुहागन बर मांगे। मेरे हाथों का कंगना अमर कर दो, मेरे हाथों का कंगना अमर कर दो, सुहागन बर मांगे। मैया अमर करो सिंदूर सुहागन बर मांगे। मैया अमर करो सिंदूर सुहागन बर मांगो। मैया अमर करो सिंदूर सुहागन बर मांगो। मैया अमर करो सिंदूर सुहागन बर मांगे। मेरे माथे के बिंदिया अमर कर दो, सुहागन बर मांगो। मेरे माथे का बिंदिया अमर कर दो, सुहागन बर मांगो। मैया अमर करो सिंदूर, सुहागन बर मांगो। मैया अमर करो सिंदूर, सुहागन बर मांगो। मेरे पाँवों का महावर अमर कर दो, सुहागन बर मांगे। मेरे पाँव का महावर अमर कर दो, सुहागन बर मांगे। मैया अमर करो सिंदूर, सुहागन बर मांगे। मैया अमर करो सिंदूर, सुहागन बर मांगे। का करी, हेरत हेरत हमहू आई गए। अमर कर दो। बुढ़िया थोड़ा खा ना, कुकुर जब कवारी खोल के अलग ना है। ए बनिया, नहीं, पूजा करता है, मेहरिया पूजा करे आइला कि आइला वो कवारी खोल के पत्थर के याद हो। कहो अम्मा, हाँ? तेरे अंदर आदत बड़ी खराब है लड़किया तोहरे। का करे हमार लड़की? कहे के था का, तू घरे रहा, हम घर में समझाए के कि देखा कुछ सामान के एहर ओहर न कर पावा, खाना रखल है, एहर ओहर प्रसाद रखल है, के यहाँ मतलब कि कुकुर बिलार न जुटे। हाँ, इनका परान जब हेडेक में काम जा भाई, जा। जा, जा, सच्चा है। कैसन होत है, हम देखे ना रे। हाँ, जा देखा। तोहरा पूजा तार मेहर करत हो। ठीक बा, अच्छा। नहीं आवत हन, हो देखा। अरे मोरी बापा, हमरे जने जानता है कि हमार मेहर ना बरती है। एक घड़ी ना छोड़ते हैं। काहे छोड़िया बहिनी? तो मेहरारू पाए हैं, जब तोहार भतार तोहरे पर लूट भबा, तो इनका भतार छोड़ दे का? छोड़ देंगे तो कौन रे हो? हाँ, ये तो जेठाऊ तो लगी तब हो। का हो? का? अबे ना खली आइलू? अरे नहीं, लोग के पूजा करत रहनी, हम सोचे सथवा चली आई। इतना मानत है, लेके हमार चला। कभो मनबा ना करे, जल्लू। कभो लाइन देबा नहीं। चला, का बहुत लेट होता, चला पानी दाना करा। बिना लाइने का हऊ, कठिया के नहीं पली हऊ। चला, आवा। हाँ। अच्छा, तब आवा लिया। चला, ए, चला, हम आवत है, ले, चला। हाँ, जल्दी ठीक है। करा, लेट होता। चला, ठीक है, आवत है, खाना दे दे, चला, बैठा। का का? चार ठे भइल, चलबू वहाँ को। ये वाला ना। खोला, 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 भोले बाबा, बाजार केवड़िया हो, सेवकवा राउर ना, हो, सेवकवा राउर। सुना, तोहरे दर्शन के ठाड़ हो सेवकवा ना। कैसे त खोली सबका बाजार के ओरिया हो शरीरिया हमरी ना, हो शरीरिया हमरी ना। बाटे फूलवन से ढाकल हो शरीरिया हमरी ना। बाटेन से, बाटे फूलवन से ढाकल हो शरीरिया हमरी ना। हम चलत ही, तू आवे लो तो हमार सामान लेके आओ कहीं। ए, नाहीं देखा, हमहू चलब, हमहू भूखल पियासल हई। ए बहिनी, हमार दुल्हा बोलौले, हम जाई तो। अब धरा, उठावा, धरा, कुल धरा। संगवा, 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 संगवा। हाँ, तो तू हाँ, तो कुल धरा। अब ए अम्मा, हम चली, तू अपन लिया हाँ, जा, अच्छा। चला के गोड़वा धर ले तब, है ना? ए दीदी, कुछ सामान बन जा है। ए अम्मा, कहूँ का जब हमार नानी बारी है, तो हम खोल के लागत हो, दिखा भी। माँ पाउडरवा गिरवा दे। अपना थरियवा में ले ला। चला बहिनी, अब जा अपने घरे, अब अपने दुल्हा के पूजा करा। अभी हाँ। अब ये नहीं कि पूजा करत रहबू खाली शंकर भगवान के, तो घरवा के शंकर भगवान के के पूजवा करी? अरे, कहला घरे के चकिया कभानो पूजे, बनका चकिया पूजे। चलत जइहे मंदिरे पे ई लेके धूमधाम और अपने लड़किया परानी के जर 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 करिहे। तू कहो देवती देवता भगवान कहले पहले हाय फुलझड़िया ले ला। हाँ, दा तोहर फुलझड़िया ले बा। हाँ, ला बहिनी। फुलझड़िया तो तोहई हऊ तो। धर, आवा दीदी। खुश रहा, सदा सुहागन रहा, दुखी कर रहा। भगवान करे तोरे जोड़ुआ लड़का हो, ए साल तीज के वैसे हो, अगले साल जो दू ठो बेटवा हो तोरे। हाँ, एक आँखे ले लू, एक आँखे ले लू। अच्छा, जेठौते गोड़ धरत है, खुश रहा, खुश रहा, चला। चला। एक दिन देऊ रे भैया के। अब का करबू? आवा।